ऐसी रील आज बनाइब कि वीडियो तुरंत वायरल होइ जाई। समोसवा खियाई दा ए सैया, हमके चाउमीन मंगाई दा ए सैया। ओ समोसवा खियाई दा ए सैया, हमके चाउमीन मंगाई दा ए सैया, कि हमके फिल्म निरहुआ वाला तू ही देखाई दा ए सैया। इनके भतार काटक देखो, रील बनावे आई हैं हियाँ सिवाने में निकर के। लड़का रील बनावत ही, गोरू पियासन गिरी जात ही। का हुआ टूढ़ा, जब देखो तब हमरा ही पीछे परेशान नहात ही। अपनी बड़की पतोहिया का नाई कह पौती हूँ? जरा सा रील का बनावे लागो कि आई के पहुँच जात ही, भैंसिन पियासन मरत ही, गोरू पियासन मरत ही, छगड़ी पियासन मरत ही। ये टूढ़ा सोचत ही हम ही कुल घर के जिम्मेदारी उठाई लेई। अपनी बड़की पतोहिया से कह दीन करो, हाँ नाई तो। जब देखो तब टूढ़ा हम ही से बाझिन नहीं है, हाँ नाई तो। एको मिनट के घर के काम से टाइम नाई मिलत है। थोड़ा आराम कैली, हम भी इंसान होई। खाली हमें मोबाइल चलावत देख लिए तो बूढ़ा आई के कर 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 बाजे लगी हैं। का रे पतोहिया का, सबेरे सबेरे बाजे के मूड में है का? गोरू चार चार ठो हौदी पर खड़ी ही, कब से टांगी ही, बताओ ले हाल, मोबाइल चलाई जरूरी है कि काम करब जरूरी है? काम न काज के, दुश्मन अनाज के। पता नहीं कौने मुहूर्त में तोन्हन का बियाह अपने बेटवन से कई दिहन नहा। हमरे बेटवन का जिंदगी कचरा में मिल गवा। तोन्हन से पाछे पाछे के गाँवन के पतुआ आई हैं, उन्हन कुल घर सहेजे ही। यह का हुआ था तोन्हन सासो पतोह में हियाँ? कवन युद्ध हुआ था गाँव में आवाज जात है? अपने नानी का समझाए के रखा करो, जब देखो तब बाझे में बाझ मचाए रहत ही। बताओ हाल, हियाँ रील बनावे में भिड़ी हुआ, भैंसी पियासन मरत ही। कहो बूढ़ा, तू नाई पियाए पौती? लड़क दाई तो जवानी चढ़ी रहत है तोहार। पानी नाई पियाए सकती? पानी पियावे दाई बूढ़ होई गई? अजे लागत हूँ कर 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 तो जैसे लागत है जवानो फेल के है हूँ। देखत है घूर बेटउआ, घूर बना खड़ा है तोरे सामने, तोर नानी हमारी इज्जत उतारे लिए थी। अरे तो काव भवा अम्मा, रील बनावे का समय है, रील बनाए से कितना पैसा मिलत है ओका तुम्हें पता है? चढ़ाए रहा, चढ़ाए रहा नास कटवा खोपड़ी पहिया। देख लिया जाए, देख लिया जाए भैया बाबू बहिनी लोग, ऐसे आपो सबके बेटवा पतुआ करत हैं। हमरे जे बेटवा हैं तई मूड़े बैठाए हैं मेहरी के गुलाम। जब देखो तब लड़ाई, जब देखो तब लड़ाई, सास पतुआ हमेशा लड़ाई मूड में रहत ही। ए जी सुनते हो, हम भी चलेंगे आपके साथ। ई काव कहा थी दुलहिन? अरे ई काव कहा थी दुलहिन, जहाँ चार बर्तन रहा था तहाँ ठोकर लागा करत है। ठीक है तो कहा थी माई, जैसे पहुँचब परदेस तैसे फोने फोन जाए लागी, तहार मेहरी अस करत ही, तहार मेहरी वस करत ही। जब होत है तब छोड़ के चला जात है, हियाँ तहार माई हमसे बाझी रहत ही हमेशा। अब की बार हम माने वाली ना हन, हमहू चलब परदेस तोहरे साथे। ठीक बाय, ठीक बाय, चल के पैकिंग वैकिंग करो। आज हम बहुत खुश बाटेन कि अपने मनसेधु के साथे शहर जाए के मिलत है। ई तो काहे अकेले हम मरी, बड़की जिज्जी जवन ली हैं। का हुआ, तहार पैकिंग होइ गया, अबहीं नाई? बहुत पापड़ बेले के बाद तब बस मिला है जाए के। हम कब के पैकिंग कई के बैठी हैं, तुहें अगोरी थे। ई कहाँ दोनों जन के तैयारी बना है? काहे का भवा बड़की जिज्जी? भवा काव? ई हम तोहरे बाप के नौकरानी बैठी हन, अइबो जहिया कमाए के दोनों परानी, तहिया आधा बटाए के लई लेबो। एक बात ही जान लियो बड़की जिज्जी, बूढ़ा के बात हमसे बर्दाश्त नाई है। बताओ, 2 मिनट का मोबाइल लइके काव बैठ जाओ, उनसे देख के रहाइश नाई हुअत है। नाते सोची थे ना रही बांस ना बाजी बांसुरी, ना रहबे ना खइहें से करकच हुई। आज तो ही अपने हिस्सा के दुई भैंस लइके जायो। ऊ काहे? कहाँ बान्हब, तोहरे दादा के झोपड़िया मा? अपने बाप के खोपड़िया पर। हम तो झगड़ा लड़ाई से तंग आइ गयन, जीव कहा था जहर खाइ ली मर मुराई जाई। अही तक सास पतुआ भिड़ी रही, हो लियो अब देवरान जेठान भिड़ गई। आई तो दोनों जनी मर मिट लियो। काम न काज के दुश्मन अनाज के, दिन भर मोबाइल में बैठी रील बनाई हैं। हो लियो हम इनके नौकरानी बैठी हैं, इन्हें बनाए बनाए तो लिलाई। काहे बड़की जिज्जी, हम नाई बनाए के खाई थे, हम पंगुल हन का? पैकिंग कई के चल तो दिहू। भैंसी गोरू का खवाए पियाए के कहन चली घर में देखी का हुआ थे। हो लियो इनका पैकिंग भा है, विदेश जात ही कमाए। उसे ना देख के रह जाए तो तुहू चली जाओ। बे आज टूढ़ो का इज्जतिया बनाई थे। टूढ़ा जवन ई मूड़े पे चढ़ाए के बैठाए ही तुहे, अब्बे वनहु की इज्जतिया बनाए दी थे। अपना पुरनियम चली जात ही, हमरे जंगरे नाई है। तो तू खाए खाए मोटान हुई, एकरे लिए तोहरे जंगरा नाई है। बे तो हम कही का रात दिन खुसुर फुसुर दोनों परानी करत है, यह प्लान बनावत रहे दोनों जने कमाए जाए करती। कल गांठे हो आज जांगर चरुआए रही, बिहान आई बटाए के आधो आध ले लिए। दोनों परानी का जुगाड़ लागे न दियब हम, एका जान लिहो। बूढ़ा से गोदाई लिहन तो हमहू मोटका देबी नाई। नास काटे बनवरिया को लागे, उहे मूड़े पे चढ़ाए है। उ कही जाए दियो छोट भाई हुए, जाए दियो छोट भाई हुए। मैं तो लागत है टूढ़ा। लंचो यही मिली बाटी।